कहो, ई बेला हो गल, अब हमके खाना न पानी न चाय, और दवाई हम कैसे खाई? अब पेट पिरात बाटे, दवाई खाए के बेला हो गले, नहु ना लौकत हन। कहाँ गइले फुकौना, मर गइले का? एके भगवती के लूटले, गयल कहाँ फुकौना? अब बुढ़ियो ना लौकत है, कंचो दिख का? ए देखा, चल के आराम से सुत्तू। ठीक है। हाँ, और जवन कुछ कहू, हम कह देब हम। चला, ठीक है। हाँ, और कौनो चीज का जरूरत रही, दवाई खाए क होई, पानी मांगे क होई, कुछ भी रही, हमसे मांगू। तो कोई दूसरे से मांगा, तू ही न देबा? चला, हम हई ना, माई हव अपन, जौन कुछ रही, ओसे माई से मांगू। केहू के सास ननद भाई है, तू अपन, तो तू करबा जितना, उतना बूढ़ा करिहा का? बात तो सही कहत हऊ, जैसे अपने आदमी से करवावाला। कहत हऊ तो हम तोहरे बहनिया के लिया आई। तो हम फोकरा से हमरे बहनिया के लिया देबा? तो का हमरे बहनिया मेरा काट कर का, हम पागल हिला? बोला दे हमरे बहनिया के चूमा चाटा लेके ओकर रखला तू। अरे का तू बकवास करत हो? नहीं, तू रहे दे हमरे बहनिया के लिया। एक तो ऑपरेशन तोहार भल बा और दूसरे हम तोहर थमाले हई। ऑपरेशन भल। हाँ, बस छोड़ देब, गिर पड़बू। हाँ? पकड़ ले रहा ना। हाँ। और सुना, अरे ना लियावा हमरे बहनी, खबरदार से तो कहते हमरे बहनी के लियावा के ना हो। अरे आई तो कम से कम तोहे दू लोटा पानी तो देई। तू का मरत है, तू ना दे पाइबा, तार खटिया काटल है? अरे बप्पा रे बप्पा, हम का बताई तोहे। चला चिल्लावत हन, देखा। चला, अच्छा, आवा धीरे से, आराम से चला। चला, ठीक है। अरे आ जाई तो तोहरो सुनी, हमरो सुनी, हाँ, तोहरो भला होई, हमरो भला होई। आवा। रहे दे तू मंगावा के। ये देखा, सुता ही, हाँ, आराम से, धीरे से। ठीक है। लौट जा, लौट जा। और सुना, तोहाँ कौनो चीज का जरूरत रही, हाँ, हमसे मांग लेहू, हाँ? चला, ठीक है, वो तो ऐसे है। हम जात है, पानी लेके आई ले, दवाई ववाई खा ले, हाँ? यही कुल समनिया घरे में, एके हम रख देई का? सब का ले जा, घरे में रखा, का हमरे मुड़वा पे धरत है। अच्छा, ठीक है, हम रख देत है, और हम जात है, दवाई ववाई लेके आई ला। जल्दी से जा, जल्दी। हाँ, पानी लेके आवत है। दुलही। का अम्मा? तबियत कैसन है बहिनी? ठीक है अम्मा, अबे लेकिन पिरात हमा पेटवा ओटवा। कुल पिरात है? हाँ, पेटवा ओटवा। अच्छा, दवाई वाई बच्ची लेके आलो, कहाँ बा दवाइया? है। हला। ए बहिनी, तोरे दवाई पी ले। तू चाहता का हम मर जाए, मेरे को और ढकेल देता है। अरे, अरे। नहीं, दवा पानी पिया, बैठा, अरे राम हो। जाना तन की पिरात है तब वो चला। इतना लेट कर देला है, पनिया लिया में मर जाला का, जो उनको मर जाला। ए दुल्हन, काहे हल्ला कर बोला, तबियत खराब होता है, आवाज जी, आवाज नहीं, शुभ शुभ बोला। हाँ, शुभ शुभ बोले, ये तबियत ना सही है, जहाँ जाता तहाँ अच्छा जाता है। अरे, का बताई, अच्छा ये बतावा, तोहाँ गए वहाँ से हॉस्पिटल से लिया क्या है, गए सर सामान रखे, गए पानी लिया, दवाई दे। ए बच्ची, हाँ? जाता इनकर बहिनिया ले ले होते तो कम से कम एक महीना कटैया में संभाल देते। रहे तो बहिनिया लिया बा, के ना हन का? अब ये लगिया बहिनिया लिया के ना, लगिया ओके चूमा चाटर रख लेंगे। अरे तू का ऐसन पगलाइल बाऊ? जान के मरत है, शंका में मरत है। हाँ। यार जान गाढ़े जान के जाए जवाई के रह रहे। उहे निहा के उहे खिस्सा तोहरे बा। एक जा तो खुदा जौन करो, जा करा। हमारे ना समझ आता। ए भैया, जा, हाँ, जा, जा, भाई, माई। बस सुत्ता दा, अच्छा, सुत्ता तू रह। आराम से। आराम से सुत्ता। चदरा ओढ़ाई जाई का? नहीं, नहीं, चदरा जी ओढ़ा माई। हाँ, सुत्ता, हाँ, अच्छा। सुत्ता। ए बच्ची। सुत्ता है का? ए बच्ची। जो लिया, ए जागत हम। नहीं, सुत गई। जो लिया का कुछ काम धंधा करी, कटाई पिटाई के दिन रात। हाँ, बात तो सही कहती ले, जो हम तब हम जाते तब लिया क्या है? हाँ, जो लिया क्या? हाँ। हाँ, चल। ठीक है माई, हम जाते हैं। चलो। बतावा, केहू दुआरे देखात है नहीं बा। का हो मावा? का है भैया? कैसे अरे, तू आया है? गोड़ लगत है मावा। खुश रहा। कैसन तू आया है वो? अरे आए हैं, उनकर ऑपरेशन भल हौ। हाँ, सुने तो रहे हम। त ऐसन हौ, केहू करे धरे वाला त हौ नहीं। अरे हाँ। शायद गेहूं से कटत हौ। अबे, एक ही बात कही। का? देखा भाई, हमार सियान लड़की बा, हम कैसे जा देई? अरे, तो सियान लड़की हो तो का करब हम ओके, कुछ करब थोड़ी ना हम। कुछ करे चाहे जिन करे, देखा, कोई अपन सियान बिटिया, कहीं विदा, समय बहुत खराब बा। तो चला भाई, जब विदा करबू तो बाला, तोहरा बिटिया उहो बा, तोहरा बिटिया इहो बा। अब आयल बाई, न विदा करबू, अब तू भाई अब समझा, अब उन्हें तकलीफ बा, उन त पेटे का ऑपरेशन भयल बा, हाँ? अरे, अरे राम रे राम। अरे जीजा पालक। अरे खुश रहा, खुश रहा। और का है? जीजा। और ठीक बा, और अपन बतावा। और कहाँ रहे रे, घूमत होता है? गला है तो बद्दी खेला। सियान लड़की हौ, बद्दी खेलवावत हौ, तोरे तनिको लाज शरम हौ? हैं? हमरे संगे विदा करे में तोहार छाती कांपत बा, हैं? अरे हम ले जाब तो हमरी के यहाँ करिहाँ धरिहाँ, अपने बहिनी के सेवा सत्कार करिहे, हैं? यहाँ बद्दी खेलवावत हौ। तो लड़का तो है, ये है। बिटिया खेला के मन बा तो खेलब ना। अरे तो हमहू कुछ ना कहत ही, तोहार माई कहत ही हमार बिटिया सियान है, जाई कतो ऊंचे खाले उलट जाए। ना, ये ऐसन कौनो बात ना है जीजा। तो का जाबू तू? भाई जीजा हमार आनंद, हम तो जाबे करब। अरे देख के माई ना है कैसे तू। सबका बहिन दे का कुछ कहत हौ का? नहीं। देखा ए मावा, ऐसन हो, इहो बिटिया तोहरे हो, हो। नहीं, हम जाब तो जाब, हम जीजा संगे जाब। ऐसन है ए मावा। हाँ। उनकर ऑपरेशन भल हो। ए जीजा, हमार माई बहकावत है। का रे, जाबू बहिला जीजा संगे? माई तोहर का बताई, हैं, बुढ़ाई गइली ने, नहु के सहूर ना होता, जा जे न भैया, का बोलत। जा। जो तब बैग उग ले ले, जो, जो। रुका, हम बैग लेके आवत है। जा तब ले तोरे माई, ऐसा न मावा। अच्छा, ये बतावा, तोहरे अपने सिमवा बिटिवा के मया ना लगत का? मया बहुत बा, लेकिन समय के हिसाब से चलब ना। अरे, तो समय के हिसाब गाड़ी ना देहे का? कहाँ जंगल में भेजत हऊ, हैं? अरे, उतनी बड़ी तोहार बिटिया हमरी के यहाँ खुदे बाइन, हाँ? उनकर ऑपरेशन भल बा, गइल हो, तई चाय बनाई देई, खाना बनाई देई, पानी दे देई, उन्हें दवाई दे देई, उठाई देई, बैठाई देई, और उससे ज्यादा का करी? ए जीजा, हाँ। एमन हमार ये तो बिला कपड़ा सूट उठ, हाई लेला हमारे मन मेकअप का सामान। चला अच्छा, देखा, ई बिटिया तोहार कितनी समझदार है, गप से तैयार होइ गई। एक तू हऊ जौन है का, जा, हाँ? दूसरे रोटी, रोलो बना के दे दे। बना के खाए लो अपने छेन बकरी। अरे, बना के खाए लो। छेन बकरी चरात रहन जीजा, हम ना रह। अब बकरी सकरी बेच दे, ये उम्र में तोहार बकरी चराई अच्छी ना लगत। ज्यादा बिहान से नहीं लेके जा भाई। और जा दुकान चरावा, देखा, तब का ना, चरावत चरावत ऐसन जिन करा कि, हैं? खसी इतना बढ़िया पैसा मिलत है, आवा, हे। 15-15 हजार। ए पूजा, आवा। चलो जीजा। जा ये छिनार, तू हमार मुँहे कहे है कि जिन जा, लेकिन ना, ना, जा, सत्यानाशी। आवा ये सड़ुआइन। ना कहा, चाहे साइकिल वाइकिल ले ले या पैदल लिया के आवत बा, बतावा। अरे कितना दूर रहबे कल है, हाँ? अरे नदी पार करे। ये जीजा तोरे ऊपर चिरई है गया का? नहीं। हाँ। अब चला, चला चऊ, हमार हाथ गोड़ दबाया, अपने बहिन का पेट दबाया। अरे, जाता जीजा, तो हाथ दबाया, हम हाथ गोड़ दबाई, बस सियान लड़का देरी से। हाँ? अरे सियान है, तबे तो दबैबू। हैं? छोट रहतू तो कहित, आवा। चला जीजा। चल। का हो? दीदी, पाला की। खुश रह। आय? आना चल गइले ना मल्ला। का करी हो? अरे, पेटवा का ऑपरेशन भल हो। अरे बप्पा रे बप्पा। ई पूरा बकचोदा हउए। संभार के, संभार के। हम ध्यान ना दे। कब अइली? कहो ये, दवाई वाई खैलू? जब अच्छी ना रहा। का का बोला लिए? जीजा छिनरा है। जो बूढ़ा के लगे, जो बूढ़ा के हाथ को गोड़ है ना, अम्मा। वो यहाँ बाहर, वही जो पत्थर वाले घर में जो। चला तो जात है, तब जान तो, अरे ले ले जो, अपन समनिया के यहीं छोड़ के जात है। पकड़, ले ले जो। ज्यादा जवान नहीं ओढ़ाई बा कि कहा वाली बात है। बिना ओढ़नी के चलबू का, यहाँ तो खैबू सबके। ई बतावा। का हो? ना रह गल गइला है ना? अरे हाँ? का बताई, है का गेहूं का कटाई चलत हो? गेहूं कटाई आदमी लगा ले ले होता। गेहूं आदमी कटाई जानत हो, तोरे ऑपरेशन में खुदे पैसा खर्चा हो जाए। अगर कौनो टेंशन, अगर देख लेली, अगर कौनो टेंशन हो तो बताई, अगर ओकरे अगल बगल अगर तनिको मेड़राया मत, पहले हम कह दे, जा यहाँ से जा। अरे तू का पगला जा, उठ के पानी लेके आवा। अच्छा, सुता। जा पानी उनी लेके आवा। हाँ, संभार के। और जाके चाय बना के फटाक से लेके आवा। ठीक, हम जाती लेके आई। हाँ, जल्दी लेके आवा। हाँ। रुका, नहीं, रही ना गया है इनसे। जा, बहुत हो गया। अम्मा पहला जी। खुश रहा। तो कब आइलू हो बहिनी? आए अम्मा बहिन के। अब आई काऊ है? अपने बहिन के लगे मिललू कब ना आए? हाँ, बहिन के लगे गयल है। बहिन कहा था कि हम पता न का जीजा के घोसत रहे, हम चलिए यार। घोसत होइहैं, अब कामे धंधा में बोलाए है बहिनी की, अब तनी हमारे यहाँ कटनी बिनियाल बा, हम तनी जाते खेते कियारी, मनवा मजूर लगल बाएन, और तू बिटिया ना दाल बनाए, कैसन बड़ा नाचत हो ये बगल, वो बगल बहिनी। चूटी रहल हो। कहाँ चूटी रहल? मीठा उठा गिरल होई हो। हाँ। ए माई, तू थोड़ा कहला। का बहिनी? मेरी पाती कुल गिरत झरत है, का से का है? अच्छा, तू ना जा दाल लाए दे बहिनी, और रोटी अपने दीदी के दे दा। हाँ, यह ललकी चूड़ी पहने हो का अम्मा? हाँ। का, अब तोहूँ पहिरबू का? हाँ। अच्छा, चला। ए, ना, पहने है, देखत रहे। अच्छा, पहिले उ ठीक है, जा बिटिया दाल रोटी बना दे, उन्हें दे दे, हम जाती मजूर लगा। कहाँ बा, कहाँ धरका रहा लो, कहाँ लग के देबू तब? अरे, वह कान कुल गैसवा के लगवाए धरे है बिटिया। चला, अच्छा, हम बना देते। जा बनाई दो, हम जाते ही खेते। यहाँ कुछ हइया ना बा, दाल लोथा। और झूठाई आई, चार ठे थरिया रख के झूठाई बा, ना कहतन कि हम कहे हा कि अम्मा चला दे दा दाल साल। बता अब का हम बनाई, देखाया, हम जानी कुछ। अरे का ये सड़ुआई? का चीज है? अच्छा, ये बतावा। का? तू का यहाँ चूल्ही तर परेशान हो? का भया? आवा, तोहाँ जौन हो, उरड़वा वहाँ सुतल है, हम तू वहाँ सुतल जाए। ई ना, बहिन हमार बेराम है, परेशान ही शरीर है, तो ओकरे मारा गरियाइबा ओके। अरे का गरियाई, हमें हमेशा देख के सुलगल करेले। तू आइल बाऊ, कम से कम हमार तो ध्यान दे। हाँ जीजा, बात तो सही कहा। हाँ। ए जीजा, हम का कह सकी था तोहरे विधु? अरे तू बहुत कुछ कह सकेलू। इतना कह सकीले, खाना दे दे, पानी दे दे। तोहार माई खुदा कालिन कि हमार बिटिया सियान है। हाँ, हाँ, तब तो सियान है तो कुल चीज दे सकेलू। हाँ, हाँ। हैं? का हो? का हो? त भाई का करबा बतउबा? अरे बतावे का हो, तू खुदे समझदार है, पढ़ल लिखल है। हाँ, हाँ जीजा। ऐसन तो ना हो कि अरे कबड्डी गोड़बड्डी कुल खेलले हऊ। हाँ, हैं? हमारे ना आइस बाइस खेलेला हो, आइस बाइस खेले खूब। हैं? हाँ। तो चला, अब हमनो खेल जाए, हाँ, खेल जाए। हमारे खसी रहा ना, खूब खेला बकरिन के संगे आइस बाइस। अच्छा। हाँ। आवा उठा। चला तब हमारे संगे खेलबा। हाँ, आवा। चला, कैसे, आवा। कैसे खेलबा? आवा, हम बताइब ना। आवा। चला। आवा ई घरवा में। चला। हमार बहिनियो कहाँ गइल, उहो ना लौकत ह। का करी, पेट पिरात बा, लेकिन चली धीरे धीरे उठ के देखी घरवा पे, देखी हम चल के का होत है। देखी बूढ़ा कहाँ है हमार बहिनिया, सब तो हमार बहिनिया हम सम्हारा आइल हर जइवा, उहो ना लौकत ह। ई फुकौना खादी माँ के भगवती के लुटलस, करा फुकौना कच्चे तो मर गइले का कत्तो? अरे चाय वो मिली, पानी ओनी, खाना ओना, कौनो कुल्हू का कनवा फूट गला, ऐसा ना, ना, तनी चली देखी कहाँ है, पेट पिरात बाटे। ओए, ए सड़ुआइन। का जीजा? जब से तोहे देखले हई ना, हाँ। एकदम हाथ पैर कामे ना करत हौ। आय? कैसन जीजा लकवा अकवा मार दे का तोरे? अरे लकवा ना मारे हौ, तू समझत ना हो बात के। हाँ। तोहे समझावत हई, हम का बताई, तोहार बहिन वहाँ बिना दवाई के छपटियात बाइन, हम यहाँ तोहरे बिना छपटियात बाइन। त जीजा का करबा, फटाफट करके हट जा, अब हम थक के आ जाई, का कही? अरे हमार करेजा का करी? और जवन तोहरे आवत तवन तू करा। हाँ, त सही कहत हौ। हाँ? चला, अच्छा, आवा। आवा, अच्छा। रुका ला। अब एरिया तो हो सुत जा। हाँ, आवा। अरे खटिया कमजोर है। रुका ला, रुका ला। कहीं मौसम बिगड़ न जाए। नहीं, आवा। आवा जा ना। अरे हम को, ए फुकौनू, ए, अरे माई रे, हमार पेट पिरा। अरे बाप। को तो आप तू फुकले। कैसे यहाँ चली आई? आइला तू यहाँ रंगरेलिया मनावा, हमार पेट पिरा, हम दवाई चाहत। अरे दीदी, आइए, कहाँ? अरे, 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 दैया बा, ये तू करब देली मेरे भतारे के सताओ मते। हाँ, दे रहा तो। को तोरे लाज ना लगल है? हम बेमरिया छोड़ के तू हमरे बहिनी के साथे रंगरेलिया मनावत है, अच्छा, रंडीबाजी करत है क्या? दीदी, जीजा हमार धीरे होता, हमारे ऊपर सूत गए। अरे, कि हम अपने आँख से देखे, आँख से देखत है, वहाँ कब का हम देखत रहली है। तू काहे मारत क्या? तू कौनो ना दे, अम्मा, बुलावत हिला। अम्मा बोला, तुमसे बोला था ना, अम्मा तो आज ये संभाल ले, भाग। का है बहिनी? देखा है अम्मा, ऐसा लेके सुतल नहीं, एके लेके सुतल नहीं है। को हो ए भैया? अम्मा, है देखा, का हो? जीजा के चश्मा लेके ऐसे कह के पहले अरे नहीं अम्मा, अपने आँख से देखे है। हम अरे कुछ नहीं है भाई, तेन आइलिन है, काली चला जीजा। अपने माई कसम खा। अब देखा, कसम किरिया खियावत है। कसम खियावा, अब ये पता चली। हम कसम न खाओ। ये हमार बहिन है, ये हमार बहिन आके हमार घर बिगाड़त है, हर जाइए बा, क्यों ना ए बहिनी हो, मिलल है। हाथ जोड़त है, तू अपने घरे चल जा, चल जा। बस हमार ढील हेरत है, जैसे सूत गए हमारे। तू खो, तू खो अपने भतारे। अरे दोपहरिया में पुरवा हवा चलत रहल, सूत गए। देख केतन, ए माई के भेजा। का ए बहिनी, तू जा रहा है, हम एके फुकौना के मना कर, चोरवा के। बेला, वही बेला देबो न खाए। ई चोरवा के मना कइले रहे, मत लिया। अरे बहिन, तो अपन बहिन नहीं, तुम्हार बहिन ना। तुम्हार बहिन में मत सवत बन जाए। फिर ओकर हथवा देखा जा, हथवा धरा था। अरे, फुकौना, बस, बस, सामान ले। चला, आए। आए मत। हाँ। जइबा? अरे, अरे, बच्ची, अरे, लाज ना हो। ए, बच्ची के माई। रहा दे, फुकौनू नहीं तो बच्ची के माई, बच्ची के माई कइले। चला, यही पेटवा से दाब ला। रहा दे, हमार पेटवा ना, अब पेटवा चाहे दाबा, चाहे मरा, मर। अरे, तोहार दवाई खाए के तो यहाँ का दूसर मेहर चाहता, रंगरेलिया मनावे बदे, तोहार चाहता रोज सुखता बदे। हाँ, फुकौना कोढ़िया नहीं तो, मर जो तोके फुकले। चल, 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 चल।